ऊ रहा पानी, ई सब रहा खेल। अब बेटा धरा गयो, अब जाबो जेल। सुअर पानी। अरे साहब, वाला लागी अरे थे। साहब, राजू पुलिस का वाला। बप्पा क मार मार सुअर बनाए दिया था। डंडा उठाओ, डंडा उठाओ, डंडा उठाओ। साहेब, तू तो हमरे इज्जतिया के तनिको भर ख्याल नाहीं करत हो, लड़का के सामने मारत हो हमें। अब्बे और पड़ी लड़का के बिगाड़त हो। अब जे तो का करे जाबे? नहीं, हग्गे जाबे। बाजत रहा डीजे, नाचत रहेन हम दुआरे के चारे, आय हाय रे सढ़ुआइन आँख मारे। तो चुनवा आउ देतो। भैया तनिक दो ठो आस के दियो तो। अरे फुफ्फा। हैं? फुफ्फा नमस्कार। नमस्कार? मने संस्कार, संस्कार, उंस्कार कुल भुलाई गए रे। गोड़ धर, गोड़ धर, पहले गोड़ धर। अरे फुफ्फा, पाए लागे, कैसे यहाँ चल गए हो? कैसे? जात रहन तनिक बजारे, कुछ काम रहा, सब्जी उब्जी लावे जात रहन। तो करो घरे पानी डानी पियो, हियाँ का करे चला आयो? पानी? हाँ। ना जानत है तै? ना जानी थे। हम पानी तो पीत ना है, जानत है। पानी नहीं पियत हो? हाँ। तब का पियत हो? व्यवस्था हो तो चली। रिश्तेदारन के खून पियत हो? एकर व्यवस्था हो तो चली। एकर? हाँ। ये दारू की बात करत हो? हाँ, और का? या डोरा बप्पा, तू का मजाक करत हो? दारू के पियत है यार हमरे घर में? छोड़ो, तब तोहरे खिया हम ना जाबे। अरे ना बप्पा, ऐसा ना करो, बप्पा जान पइहैं तो काउ कही हमें? काहे देवन नहीं जौन काहे के? कुल छोड़ते बम्बई जात रहे, तो काहे भाग गए वापस? अरे अब का बताए बप्पा, बप्पा हमरे जनता हो कितना महीन आदमी है, है ना? पैसा दीन ना, टिकट बुक ना कर पाए। अब जैसे बहनी पहुँचे ना, तुलसीपुर तक पहुँचे, इतनी भीड़, इतनी भीड़ कि साला पब्लिक लात मार गिरा दीन स्टेशन पे। हाँ। का करी, भाग गए घरे। ओफ, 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 बड़ी कचड़ है। अच्छा चल छोड़ उ सब, बप्पा से अपने कह दे कोनो धंधा पानी करवाई दिए, कुछ करौ धरौ, बेरोजगार घूमत। फुफ्फा, एक बात बताओ हमका। हाँ। कि जब मुझे टिकट के पैसा ना दीन तो धंधा करे के पैसा दे हैं, इतना महीन आदमी है, पैसा 1 रुपया कब्बो देता ही ना है। अब यह देखो मांग के खाया हन। बात तो सही है, लेकिन धंधा अगर ऐसन होइ जाए कि रातों रात अमीर होइ जाओ, तब तो दीहें पैसवा। ऐसा कौन धंधा है कि रातों रात अमीर होइ जाओ? लूटे उटे के कोई का? ना, ना, ना। लूटे के ना है, लूटे के ना है, लूटे खत्ती ना परेशान हो। तो बताओ ही। कई पैबो? कई पैबो का मने कम्मा ले आओ हम्मे? बताओ, तू खाली धंधा बताओ बस। ज्यादा पैसा न लागी। कनवा यहरियन लाओ तब बताई। तब का मने मुँह करे हन, कनवा तो करे हन। तो ऐसा है कि 8-10 बोतल लगाओ, धैर्य में, धैर्य में हम चुप्पे बेचा करो, जनते हो किल्लत रहत है। जा यार फुफ्फा, तू अपन व्यवस्था बनावत हो कि धंधा हमका बतावत हो? पुलिस उलिस पकड़ ली, इतना डंडा मार दे कि उठ बैठ ना पाई हो। ए, पुलिस के टेंशन ना लियो, पुलिस हम देख लेबे, उठना बैठना है हमार पुलिस के साथ है। अब ये कौन भगल बनाया हो, इनर के ऊपर सदरी के पहिरत है फुफ्फा? हैं? अच्छा, ये फैशन बुढ़ाई गए तो फैशन काव देखाई। अच्छा चलो बक्का कुल छोड़ो, चलो घरे तुम्हें पानी धानी पिवाई। ना, ना, घरे न जाब, हम घरे न जाबे, तू जाओ और अब बलायो तब्बे, जब व्यवस्था कई लिहो, धंधवा शुरू कई लिहो, चमकाए लिहो तब। अब हम चली थे बजारे, ना खावेन के आस कियो हम। ठीक है फुफ्फा, ठीक है, अब देखो तो हमार कमाल। हाँ ठीक। धंधा इतना फैला देब ना। ठीक, ठीक। कि तोहरे पूरे गांव भरे के हमरे तरफ से। अरे ठीक है, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। मने इतना गजब आइडिया बताए दिहिन फुफ्फा हमार। जब आज बप्पा हमार पैसा ना दिहिन, तो चाहे घर के लोटा, थरिया, बर्तन कुल बेच के ही धंधा करे के पड़े, लेकिन धंधा तो हम जरूर करब। ए बप्पा, बप्पा, पैसा लाओ। लड़का के हमरे पैसा चाही? या ले बेटा जा, जितना मन का है उतना अय्याशी कर जा। इतना नाई चाही, धंधा करे के धंधा, 20 रुपल्ली से काम ना होई, 20,000 दो, 20,000। आय? इतना का करबे रे, 20,000? कबो लाइक देहे 20,000 कमाए के? बताओ। ससुर की रे, नियत भड़क। यार, एक बार जब हम कहन कि हमका धंधा करे के है, 20 रुपये में काम ना होई, जब तक 20,000 आज ना देहो, तब तक ऐसे हम घुसकब उसकब नाई। लाओ, 20,000 दे दो आज हमें। इनका 20,000 चाहिए। हमरे जमाना में ना बप्पा हमार 20 पैसा दे दे रहे हैं, तोका 20 दिन से पहिले कहूँ पैसा माँग ले रहे तो उल्टे बान्ह के इतना मारत रहे, इतना मारत रहे, तोका तो हम 20 रुपया दीथन, एका लियो और आराम से ऐश करो बेटा, जाओ। बप्पा, सुनो तनिक। बताओ। कहे के मतलब है कि बुढ़ापा सर पर चढ़ा है और गरीबी ओकरे ऊपर चढ़ा है और लड़का का 20 रुपया धंधा करे दिया था, 20,000 तो दियो और काल इतने टाइम 40,000 बनाए तुम्हें दी थे, इतना तगड़ा धंधा हाथ लगा है। कवन धंधा होए बेटा? अब का कुल ना पूछो बप्पा, दो नंबर ना करबा, बस इतना जान लो कि एकदम बढ़िया फ्रेश धंधा है, बहुत बढ़िया धंधा है, तोहर पैसा डबल हो जाएगा। कौनो गलत काम तो नहीं करबे? ना बप्पा ना, ऐसा आचरण हमार बिल्कुल ना है, गलत काम कइ ना सकी थे। या रखो और जाओ घर में और 20,000 रुपया लेके आओ। अब लागत है थोड़ा काम बनी। ये बूढ़ पुरनिया मनई का जब तक लॉलीपॉप न दो तब तक समझ में ना आवत है। मने बताओ, इतना हाथ गोड़ जोड़ी थी कि दे दो धंधा करे के, समझ में ना आवत है यार। बेटा, यह लो, ई 40,000 है, तोहार स्कीम हमें बहुत समझ में आई गए, डबल करे वाला, ठीक है? और शाम का 40 दी थे ना, का 80 कई के दिहो, ठीक है? ठीक बप्पा, ठीक, एकदम मेरे जबान के पक्का, तोहरे लड़का तो होई। जो 20 दिया हो ना, 40 है ना? 40 है। 80 मिली तोहका, टेंशन ना लियो। 80 चाहिए हमें संझा का यहाँ इतने टाइम। हाँ ठीक बप्पा, काल शाम का तोहका 80,000 देबे, टेंशन ना लेओ। अगर कहूँ काल 80,000 ना लेके आयो ना, तो तोहार चमड़वा निकोल के मैं ढोल बनाई देबे। बहुत तेज बजाइब ना, तो 80,000 चाहिए हमें, और कुछ ना जानी थन। हाँ यार, जगह तो बहुत एक नंबर के है, धंधा यहाँ बहुत बढ़िया चली। आओ भैया ग्राहक, बप्पा कहिए हम 80,000 दे के हन, कम से कम 1 लाख के तो काम हो ही जाई। बप्पा का 80, बाकी 20 अपने अंदर। अरे भैया, बताओ, ये कहूँ पौवा मिलत है? अरे यार, तू बहुत सही जगह पे आओ, पैसा निकालो फट से, तुरंत तोहार माल मिल जाई तोहका। कई रुपया दी वैसे? पैसा दाम बहुत सस्ता है, 200 रुपया दियो। 200 रुपया? हाँ। ए, 100 रुपया में नाहीं काम चली? नहीं, नहीं चाही मलवा का? चाही, चाही। भगाई है। अरे भैया, ले लियो। हाँ, चुप मार के खड़ा रहो, माल आवत है तुरंत। खड़ा है। बड़ा बढ़िया बोहनी भवा यार। हाँ, ये है ओरिजिनल माल। अरे भैया, जान ले आयो। अरे यार, दिमाग खराब है तोहार? नाहीं भैया। यही खोले डार से पकड़ुए बेला, जा वहाँ गन्ना में बैठ के कहूँ पियो। यार, गधा गधा आदमी चल देता है यार। पकड़ुआई दिए हैं साले। भैया, मिली? बड़ा मलमल लागत है, तुरंत मिली। फटाक से पैसा लाओ, 200 रुपया। जल्दी करो। चुप मार के खड़ा रहा, हम लियाब ना, ज्यादा लाइत है। चलो निकलो, निकलो, निकलो। मल्ली। अरे यार, यहाँ मरी हो यार तू, दिमाग खराब है तार, जाओ। एक से एक गधा पहुँचा था, ये मारे चक्कर मारा था। वाह भाई वाह, कितना गजब फोटो हमारा आवत है, ऋतिक रोशन लागे थे हम। हे, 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 और कहाँ पे? काहे? काहे? मारा थप्पे साले उल्ट जाबो, बाहर का करे जात हो? घूमे। ए, घूमे जात है। कौनो पार्क वार्क खुला है, घूमे जात है हुआँ तू? मने काहे ना जाई घूमे? अरे खाई ली बात खत्म हो जाबो, नहीं तो सन्नम से निकल लो वापस जा। काहे जाई? तोहार हुए जंगलवा? तोहार हुए? अब्बा इतना मारन तोहका ना। फिर वहर, वहर, यहाँ, यहाँ चल, यहाँ चल। गधा, फिर साले मार दे बब्बा। तू एठिना का करत हो? एठिना का करत हो? हम कुछ करी, तुझसे कौन मतलब? तो तोहार जंगलो है, हम जाइत हन घूमे। घूमे? हाँ। इसे पकड़ मौरवा, अब ऐसे दबा दे, मर जाबो। निकल फिर अंदर। अंदर कहाँ? अंदर कहाँ? वापिस चल, वापिस चल। नहीं, हम जाबे। तो का करे जाबे? नहीं, हग्गे जाबे। फिर घूम गए। ए? यही करत हो? यही साले तब से बताई थे कि ना जाओ वहाँ, ना जाओ वहाँ, लेकिन गांड में चनूने काटे हैं तोरे। पर ए! बाहर आ पहले। प्रकांड चूतिया हो बे तुम। धंधा पानी चलत है, कुछ पता है तोहका? पौवा बेचत हो चुप्पे चुप्पे। हल्ला ना करो बेटा, नहीं तो इतना मारा जइहो, इतना मारा जइहो कि जितने गांड में तोहरे चनूने काटत है ना, सब बाहर आ जाई। तब जाओ, सन्नम से जाओ, कहूँ आओ। एक ठो हमहू दे दे। एक ठो और दे दे, पैसा लाओ। पैसा? 200 रुपया लाओ। पैसा देक रहा तो तू ही मिले रहे हो। तब का मने अंबानी लो तो? कैसा लो तुम? वैसे दे दो, नहीं तो हम जनाई देब। जनाई देबो? हमार बदमाशी तू अभी देखे ना हो, इतना मारब, इतना मारब ना। चला जा साले, जा बाहर हग, जहाँ तोर मन कहे। हमसे? हमसे तू अगिरा था? बा, बा। रुक जाओ, अब बताई तुम। जा, जा, जौन बताओ के बताओ। हमारा फुफ्फा बदमाश देख ले तू है। देख ली थे, जा। फुफ्फा के लगे फोन लगाए, जब आवे तो कोई। रुक जाओ, तू हमें एक क्वार्टर दारू ना दिहो, तोहर हम भट्ठा बैठाई थन धंधा का। हाँ, हेलो, हेलो, हाँ साहेब। अरे साहेब, तोहरे एरिया में कच्चा दारू का धंधा होत है, तुम्हें पता ही ना है। हाँ, हाँ, यही बगलिए, अरे जंगलवा में है, सड़के के बगलिए होत है। लेकिन हाँ साहेब, हमार नाम आवे के नहीं चाही, एक दाना ना है। हाँ, हाँ, ठीक है, आवत हो ना? हाँ, ठीक, जल्दी आओ। आज तोहार काम होई गए। फिर मार के पौआ, फिर मैं सो गया, नींद कसूती आगी। दारू मिलेगा बे? अरे यार, तू इतना पिए हो, और तोहका दारू चाही? तेरे को लाने से मतलब है कि मेरे पीने से मतलब है? तू लेके आ। ठीक है, 200 रुपया लगी एक बोतल के। लेके आ पैसा। पेवर देसी माल है। लेके आ। हाँ, तुरंत खड़ा रहा, अभी तुरंत लेके आई थे। यह देखो, एकदम पेवर देसी माल है। चलो पकड़ो फटाक से, पैसा लाओ, कल्टे लो यहाँ से। बेटा, पैसा छोड़ो, पुलिस उलिस तो ना पकड़त है? अरे यार भैया, पुलिस के का बात करत हो? पुलिस उलिस का तो ऐसा जेब में रख के घूमे थे हम। अच्छा? और का? लाओ, लाओ पैसा। पकड़ो एक। ओरिजिनल है। निकाल ली पैसा। हाँ, निकाल लो, डुप्लीकेट तोहका लागत है। एक बार पियाओ ना, तो सात खानदान तोहार याद रखी है दारू। तोहरो सात खानदान याद रखी। तू रहा पानी, ई सब रहा खेल। और बेटा धरा गयो, अब जाबो जेल। साहब, गलती होइ गई साहब, ऐसा काम ना करबे, माफ करो अब की बार। पुलिस का जेब में रख के चलत हो बेटा, खड़ा हन, रख के दिखाओ, रख के दिखाओ। नाहीं साहब, अरे एक जने फुफ्फा हुए हमार, वो कहा थे हम बदमाश हन, पुलिस का हम देख लेबे, तो वही चक्कर में तनिक आम जनता जान के डींग हाँक देन साहब, माफ करो हमको। तोहरे ऊपर 31, 32, 33, 34, 35 धारा लगी। अरे यार साहब, का बात करत हो? देखो, भले बप्पा हमार बड़ा कंजूस रहे, टिकट के पैसा नाहीं दिहिन, लेकिन इतना तो पढ़ाई नहीं, नहीं कि हम नाबालिग हैं ना, हमरे ऊपर केस ना लगी। सट ना, दूर हो, फोन लगाओ, मोबाइल निकाल, मोबाइल तो चलाओ थे, मोबाइल निकाल, फोन लगाओ, बप्पा फुफ्फा दोनों जन के लगे। दोनों जन का साहब? हाँ, दोनों जन का। हेलो, हाँ बप्पा, अरे आओ, बहुत जरूरी काम है ये अड्डवा पहिया। हाँ, हाँ, दरुइया वाले अड्डवा पहिया नाहीं जानत हो। अब तनिक फुफ्फा के लगा फोनवा लगाए दे, वनहू चला आई हैं तो संगरिया। नाहीं, नाहीं, कौनो गड़बड़ नाहीं हुआ, खाली आओ तो पहले ये। नाहीं अइबा? अरे यार, तुहका रुपयवा ना लिए है आपन पूरा। हाँ, आओ फटाक से आओ। आवत है साहब, फुफ्फा और बप्पा दोनों जने आवत है, अब हम जाई? ना, ना, जब तक तू यहीं रहो, आए जी तब जाओ। ठीक है, और का? कैसे हम चिन्हबे? लागत है धंधवा चमकाए लिहे से चार क्वार्टर से कम नाहीं मारब। अरे साहेब, तू हियाँ कहाँ आए गयो? धंधा शुरू नाहीं भए और हफ्ता लिए पहिले पहुँच गयो। अरे, काहे मार दियो साहेब हम्मा यार? अरे यार बप्पा, ये हफ्ता वसूले नाहीं आया है, पकड़ लीन बेचत में, कवन आइडिया बताए दे रहे हो? साहेब, ये नहीं हुए हमार फुफ्फा, ये नहीं कहत रहे कि हम बदमाश होई, बेटा जौन तोका करे खोए कर, हम देख लेबे। ये नहीं जब हम पुलिसिया रखा था। हाँ, हाँ, ये नहीं। देखे तो, देखे तो, देखे तो। फाटा है यार, काहे उल्टे डारत हो? अब पूरा मारे जाबो तोहरे दोनों जने। तो देखो साहब, हमार कौनो गलती ना है, हम हन नाबालिग, फुफ्फा के हमरे लइके जाओ। नाहीं, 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 नाहीं साहब, नाहीं, नाहीं। ऐसा करो, कुछ लइ लियो माल पानी, हटावा, लौंडा होए लइके ही कही गए, तब का करा जाए, बतावा। अरे फुफ्फा, बप्पा कहाँ रहि गए? अरे, वहाँ चला गए रहे बजार, तनी खिरची मिर्ची आने, तो हम कहेन, चली, लई आई 80,000, कहीं ना ले। अरे यार, तुम्हें 80,000 के परा है यार, साहब इतना मोट डंडा ले सामने खड़ा है। ये बड़ा होशियार है, लेकिन बेटा तोर बप्पा, उन्हें पता चल गए। ए साहब, यहाँ आओ तो। हाँ, बताओ तो। यहीं रहे तो यहीं रहे, तोड़ पानी के क्या आई थे। ऐसा करो, 10,000 देबे, फाइनल करो, हटाओ, जाओ, तोहूँ परेशान करे हो लड़िका का यहाँ। आओ, आओ, लड़कवा के लगा आओ, तोड़ पानी सब अरे, होई, आओ। यहीं कई लोग आओ, लड़कवा के लगा। आओ, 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 आओ। आओ, तोड़ पानी। अरे, अरे साहब, वाला लागी अरे साहब, रहा दो, का है, बप्पा मार मार सुअर बनाए दिया था। डंडा उठाओ, डंडा उठाओ, डंडा उठाओ। साहब, तू तो हमरे इज्जतिया के तनिको भर ख्याल नाहीं करत हो, लड़का के सामने मारत हो हमें। अब्बे और पड़ी लड़का के बिगाड़त हो। अब जितना कमाए हो उतना लाओ, निकाल, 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 जल्दी निकाल। इतने कमाने हैं। चलो, चलो तू चलो। अब साहब पैसवा ले लिया तो छोड़ दिया उनका है। बहुत लड़कन का बिगाड़त हो, चलो। वो कहना ले चल। चलो, वो छोट है, नाबालिग है। चलो। नीक भलाई गए सरऊ कहिया। बहुत भौकाल मारत रहे, पुलिस का जेब में रखी थे, गुंडा होई, दादा होई। हमरे समझ में मारिस चार तमाटा, अब लइके गए, जा फुप्पा, अब हम पान देखी तो धंधा पानी दूसर कौनो। इतना गलत धंधा बताए देव हमका यार। अरे बाप रे, अरे साहेब, क्या मारो साहेब? ए साहेब! लड़कन का बिगड़बो? का चाहत हो? का चाहत हो साहेब? चल ना पाई, बैठ ना पाई। अरे बाप, दुइ क्वार्टर के चक्कर में कवन हालत हम कइली हन। बहुत लड़कन का बिगाड़ दो। लड़कन का बिगाड़, लड़कन का बिगाड़, लड़कन का बिगाड़। तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करते हैं का? अरे नाही साहेब, का कहत हौ? अरे मैं तो भगवान है हमरे गांव मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तब महीने से। अरे साहब, साले झूठी गवाही देता हो। अरे नहीं साहब। गली गली में चोर है। गली गली में चोर है।